सही। एक तो झाड़ू महंगाई बहुत होइ गई है। भाई, गर्मी में नौकरी कथा बरे कर्या, फिर जब परेशान है। अरे, हम सुने रहे, प्रधान के पैसा दइ द्या, हाँ। और घरे मेहरारू पास आराम से चैन से सोवा। हम नया नया बियाह करे रहे। तब तोका लाग। अरे यार, ये बुलडोजर बाबा जब से आइ गए, तब से परेशानी होइ गया है। नाहीं 5000 रुपये प्रधान जी दइ देत रहे और आराम से मेहरारू के पास पंखा चलाए के सोवत रहे। ये बुलडोजर बाबा आइ गए, सफाई करा तीन टाइम। तेरी याद आ रही। अरे, काला साँड़ आवत है कि नंदी बाबा के बैल आवत है? उठा ली झाड़ू, ये देख के बताई। आवत कहाँ से है यार? ये आवत है। अरे, झाड़ू पकड़ ले। शिवा चलावे डीजल गड़िया, डीजल गड़िया, मोरा बलमा चलावे डीजल गड़िया, डीजल गड़िया। योगी बाबा की सरकार में। हाँ भैया। हाँ, हाँ, देखत है यार, तो कब तक परेशान चलता है। अरे का करी प्रधान जी, हमरे सेटिंगे ना बन पावत है। काहे परेशान हाँ भैया? भैया सुना, हम परेशान है कि जब से योगी बाबा की सरकार आए बा, पूरी सरकारी सेवा जितना है, सब व्यस्त है काम पे। हमहू आपन झाड़ू उठाए के व्यस्त ही। एक तो झाड़ू की महंगाई बहुत होइ गई है। भाई, गर्मी में नौकरी कथा बरे कर्या, फिर जब परेशान है। अरे, हम सुने रहे, प्रधान के पैसा दइ द्या, हाँ। और घरे मेहरारू पास आराम से चैन से सोवा। हम नया नया बियाह करे रहे। तब तोका लाग हो, नौकरी मिल जाए, पेला 25,000। अरे, 35,000, 25 कहाँ, 35,000 पाई थी। तो काहे परेशान हो जा, 35,000? अरे, परेशान है। जौन काम मिला, ओका झाड़ू मारा। मेहरारू सथवा गोलगप्पा ना खाए पावत। हमका देखत है, न्यूज़ में टहरत है, ये पैंट ऊपर करके। के? हाँ। तू? के हमरो जुगाड़ बनवा दे। कौन तो, हमन कौन जुगाड़ बना ली? प्रधान से बात करवा देते तो बहुत तोरे ना ऐसे पैंट कह के वैसे चली। प्रधान से बात करा दे, लेकिन उमन को सिस्टम है। का? ओका कहीं नहीं पहुंचा तू। बतावा। चला ठीक है, हम बात करते हैं। अरे भैया, बात करवा देबे ना, जान ले। आंधी आई ताबड़तोड़। दिए पहाड़ों के सर फोड़। हाँ, जाना तो हाँ। अरे, बहुत बड़े एक अच्छा पाठ में। मतलब समझा? हाँ। एके मतलब ये है कि ऐसन काम प्रधान लोग करे के पड़े अपन। हाँ, तो हम जाके ऐसे करबे। चला, तो हाँ, प्रधान से बात करा दी अपन, का निपट ला काम। चला भैया, जल्दी चला। हाँ, चला। चला, चला भैया। चला। अरे, पहुंच गया प्रधान जी, आपके संझा लगे देखत है। अरे प्रधान जी, नमस्ते। भैया, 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 आशीर्वाद। और का हाल है? तो ठीक है प्रधान जी। के हन भैया, निकल गया है हम चीन्हे। प्रधान बड़ा परेशान है, हफ्ता दिन भाई, एक सफाई कर्मी नौकरी पाए हैं। अच्छा, अच्छा। ये भैया, इनके कहाँ मतलब प्रधान जानता है? हाँ, हाँ। इनके कहाँ इनका मतलब हमरे क्षेत्र में इनके ट्रांसफर भा। सुना बतिया सुनबे, इनके कहाँ मतलब बाटे कुछ जुगाड़ पानी लगाए थे, जना ये अपने क्षेत्रों में गौना में रहा है बस। चला ठीक है, फिर जुगाड़ पानी आवा, हुई बैठा जात, बताइए इनके बिना। मतलब लगा 9 बजे जौन बाटे स्कूल में पहुँच जाए। अच्छा। हाँ। कहो तो कहा कि प्रधान फंस जाइए। ठीक है, बाकी जौन बाटे ओका कैसे जुगाड़ हो गया, वहाँ जो जुगाड़ लगाओ तहाँ। बाकी जौन बाटे हियाँ आवा, हियाँ आवा। हियाँ आवा, तोरे काने में बता दी, ओका बताओ लाइन आया है। ठीक प्रधान जी, ठीक है, ओका समझ ला भैया। और संझा सुबेरे जौन बाटे डेली दस्तक देत जाया। नहीं, जल्दी कह दे है। बिल्कुल जल्दी करब। तनख्वाह में जौन बाटे कब तक होइए? 3-4 तारीख तक जल्दी हो जाए। काहे कि मेहरारू के साथे गोलगप्पा ना खाए पावत है प्रधान जी, मेहरारू ना, आज भैया ड्यूटी बहुत, योगी राज चलता है, हमें जौन बाटे ड्यूटी बहुत टाइट रहे। लेकिन प्रधान जी, मेहरारू का ओमे हम सरकारी काम में कुछ